धीरे धीरे जोता खेत धरती के वीर, मजे मजे जोता खेत धरती के वीर। मिले खाए का दाल चावल पिए का नीर, मिले खाए का दाल चावल पिए का नीर। देखत हा, इहो कौनो सहूर आ ललकी के, हैं? बैला हमार जौन है घामे में नदहा लिहे हैं, गन्ना जोतावत हैं, और अपना हियाँ से डोल गए हैं, कहीं कहाँ गए हैं, गप सड़ाटा मारते हैं। घरे गए हुए चाहे खटिया बिछाए के सौतीन हुए वहाँ पे, बताओ। अब्बे कोल्हे माटी टपक जाए, तो रहती कम से कम कुदारिन दे देती, वहाँ पे बेचारा छोड़ा लेते। प्यास लाग जात, लाग पानी ओका पिया देती, खर मिटाव करा देती हैं। ये आटे, अब कहीं कहाँ ये डोल गए हैं, रह जा। अब बताए तोहार नंगी के खेतवा देखी तो कौने खेते में आए तो बहनी बैलवन का हमरे नधा दे है। देखा तो, इनके खेते में कितना खर है, हैं? गन्ना कम, खर ज्यादा है। जान ना पड़ता कि एका मनई से गोड़ाई ले। बैला हमार आवा है, जोतत है हमार बेचारे घामे में। तब जाके इनके कहूँ गन्ना वह कूड़े कूड़ दिखाता है। इहे आ बताओ। ललको नहीं के तो बहुत गलत किहो, हैं? और जल्दी जल्दी में तो जो ना हर जुआर तो नधा देहन हम, पहले बछरो को देहन के भुलाई गन, कहीं कैसे वह हाकत है। अब का अब्बा बताए थे, पहले ललकी गोहराई तब बात करी। अरे ललकी, ललकी हो, कहाँ गयो बहनी? अरे आवा हियाँ अपने खेतवा लगा, जहाँ गन्नवा जोतावत यहाँ तू बैलवन से। आओ। अरे ललकी, ये बताओ, बैलवन का हमरे तो अपने खेतवा में नधा ले है यहाँ, अब बचरो जौन बा हरवाहू हमार, उन्हों पीछे जोतात है, आय, और तू हियाँ घामे में इनका सबका छोड़ के कहाँ चली गया है बताओ? हाँ, एक खेत है तो हाँ, कि जंगल है पूरा, कैसे जोतात है बचरो यहाँ बताओ? जिज्जी हो, तू गप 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 बोल देत हू, और बात समझती हू ना, जब देखा तब हमरे बेगे निकारत हू, बताओ। तू बैला दे दिहू, हरवा दे दिहू, हर दे दिहू, जुआर दे दिहू, लेकिन पैना तो दिया ना भू। अब बताओ बचरो बिना पैना के कैसे जोते हुए, हैं? उनका कहे ना ना, तो जइहे बाएं वार, और जो कहे बाह बाह, तो जइहे दाएं वार, और जो कहे हिऊ, तो पता लागे बहनी, और खूब कास के कूद के भागी है, चला जइहे आने खेते में, तो वह पैना हेरे गए रहन, पैना जानू। आय, अब ले तो हमार बहलवे कूद के आने खेते में ना जात रहे, अब कैसे वे दूसरे खेतवा में जाए लागे? कहीं ललकी खेतवा में बेजा बा कि ललकी में बेजा बा? कहे ललकी बताओ, अब ले हमार जोतत रहे तब तो आने खेते में ना जात रहे, अब तोहरे के हम जो नधा है तो वे दूसरे खेते में कूद जात है। तोहरे बेजा बा, तोहरे कुछ गलती बा, बताई देता है। हाँ ललको नहीं के, तो बताओ तो ना साफ साफ। आओ, आओ दखिनहा भौजी, तोहरे कमी रही, आसमान से गिरियो और खजूरे पे अटक गयो। लेकिन मोटका जिज्जी, ये कहावत हमरे ऊपर सूट नाहीं करता है। काहे से ना तो हम आसमान से गिरे हैं और ना ही कहूँ खजूर है, जानू? जौन तू कहत हा कि के तो तोहरे खेतवा में बेजा बा और के तो तोहरे बेजा बा, ललकी के अंदर बेजा ना है ना, जानती हा, बेजा तोहरे अंदर है। तू हर दे दिहू, जुआर दे दिहू और खोदे टाइम पैना देबे न भू। अब बताओ, बेचरो जौन हरवाहा आवा है, अब वो जोते तो का उनका जौन है हाथे खोए तो का वो दांते कटी है उनके सबके, तो उनका हाथे ला सुहरई है, वो बैला हुए, डंकी डंडा रहा थे, तो वो डरा थे, सोच चला थे। अब बेचरो बिना डंडा के वो हाथे से वह मुठिया पकड़े हैं और वह हाथ उठाए रहा थे, जानते हैं कैसे हाँकत है, कैसे जोतत है, उनके जियरे जानता है। और कि तो हमरे सबके जीव जानता बा, तोहरी खान थोड़ा है तो छाहे छाहे चली आई हुई है। और आज जौने पावत है, आ बाबा के देते हैं कि ललकी बेजा बा, दखिनही बेजा बा, सगरो बेजा हमरे सबके रहा थे। और तू तो एकदम से बढ़िया पाक साफ बनी रहा थे। भांग वांग खाए आज कारे दखिनही आए, जौन एक सांस पे जौने पाओ तौन बक दियो बहनी, हम तो समझिन न पाएन तोहार बात, आधे समझेन और आधे कान के हमरे बहरे चली गए, वह पार दूसरे पुरवा में चली गए, समझेन में ना आवा, तू काव कह डारू बहनी, कहाँ से इतनी ज्ञान के बात इतनी लंबी लंबी बोल डारू तू आए? जिज्जी हो, यही तो कहा थी, संत हुए दखिनही भौजी, जानती है, ये मूड़े जौन पर्दा ओढ़े हैं ना, एकरे ताईं ना ओढ़े हैं कि इनके घाम लागा था, एकरे अंदर बहुत बढ़िया दिमाग है, जौन कैंची से तेज चला से जानू, उचारी वार के खबर ले रहा था। भत्तर काटो नहीं के, 900 चूहा खाए के बिलार चली हज का। बताओ, संत हुए हैं, इनहू संत हुए, तू संत हुए। और चली हम तोहार भक्त हो जाई, पूजा करी। भत्तर काटो नहीं के। अपनी बात का ऊपर तू राखत ही मोटका जिज्जी, और के कहा ना मानती है। अब तू ही बताओ जौन बा, बिना पैना के जोतत है, तो कबो दाएं भगी है, कबो बाएं भगी है, वो बैला हुए, मनई वो जानवर में यह तो अंतर करे परत बहनी। अब वो दूसरे के मेड़े में चला जात है, कूद जात है, उन्हों को मेड़ जोत उठत पता लागे बिहान का मेड़ उताई झगड़ा हुए। भतार काटो नहीं के, हरदी जुआर दी, खोदे टाइम पैना दी, इनका सब दे दी हमहिन जौन बाटे। आए लाई खरमिटाई दे दी, तोहार खेतवा जोताए दी, इनका कोयरो खवाए दी, तोहरे घरे टहलियो न चली कह दी, तोहे बस खाली ऐसे पहुड़े पहुड़े अंगूरी ला वह गप से मुहे। अच्छा मोटका जिज्जी, एक चीज ई बतावा, कि हर तू देबू, जुआर तू देबू, बैला तू देबू, हरवा तू देबू, तो पैनवा मांगे का ललका जइहे दूसरे गाँव से मांगे, दूसरे गाँव के मनई दे, का कहे बहनी कि जे सब कुछ दे दी, खाली ओकरे पैना ना जहान का, आए? ई तो बड़ी नीक बात कहो तू बहिनी, यका तो सोचबे न भएन, दूसरे गाँव जाए माँगे पुरवा मा, तो हमरे बेइज्जती होई, कहिहैं मोटका जिज्जी जौन बा, इतनी नीक मनई, नहीं, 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 इतनी नीक मेहरारू, ओए भला पैना न देइहैं, रहे दे ललकी, जा, वही मुहारे पैना धरा बा, और ले आओ, केहू से कहू ना कि मोटका जिज्जी पैना ना देती, नहीं तो हमार बड़ी बेइज्जती होई। जिज्जी हो। अब बहिनी, के तो पहले हमहिन पूछ ली, और के तो पहले तुहिन पूछ लेतू, हाँ। अब हम का पूछी बहिनी ललका, तू ही पूछ लिया। हे जिज्जी, आज का तू कहे रही है कि उनके बड़का जिज्जी के बिटिवा हो बेबा है, काहे ना आई बहिनी, कहूँ राही वाही में तो ना है ना? हे ललका, एक बात जानते हैं, बड़का जिज्जी बिटिया है, पढ़ी लिखी है, होशियार है वो। हाँ, जानते हैं, वो स्कूटी से चला के आवत होए, हो सकत स्कूटी घरे खड़ी कर दे होए, और हियाँ मेड़े डाँड़ पकड़ के आवत होए वो, जानते हैं। हे बहिनी मोटका, स्कूटी लेके आए तो स्कूटी हमहू के देवा दियो, हमहू और ललकी सीख ली एक दिन स्कूटिया चलावे बहिनी, बहुत मन कहाथे, बहुत मन हुमसाथे ओका चलावे का। हाँ, हाँ जिज्जी, हमहू सीखब जौन बा, हमरो मन हुमसाथे, हमहू और देखना भौजी, दोनों जनी ओकरे स्कूटी पे सीख लीजिए, ठीक है? ओका सुनी थी, खाली कनवे पकड़ के ऐंठे के रहत, बस गियर उयर ना लगावे के रहत, कनवे पकड़ के ऐंठे जाब और जितना मर्जी ओका हम चलाए जाब। अरे ललकी, एक बात ही बताओ, जैसे बैलवन का नह नह बाह बाह करे के पड़त है, रुके के ताईं हिउ करे के पड़त है, तो का वोहू का ऐसे मुँहे से बोले के पड़े, दहिने मुड़े के ताईं नह नह, बाएं मुड़े के ताईं बाह बाह, और रुके के ताईं हिउ कहे के पड़ी? भतार काटो, आ गई ना वह देहाती वाली लाइन पे, गंवारे गंवारे हवू एकदम। स्कूटी बा, हाथों में हैंडल पकड़े के पड़त है, हत्था बना है दोनों, ठीक है? जनी ओर घुमाबू चला जाए, जैसे मन में सोचबू वैसे घुमाबू, वैसे घूम जे, ओका नह नह बाह बाह और हिउ ना ना कहे के पड़ते, जानती है? अच्छा मोटका जिज्जी, जाए दिया, गलती हो जाए। ये बताओ, सुनेन बड़की जिज्जी के नावा बिटिया के बहुत अजीब है, कौन नाम आए बाके बहिनी? सुन के सब गदहरे बहुत मजा लिया जब वो गाँव में आवत तो। फुस फुस। ई का आवाज जिज्जी, ई कौन सा हुरा, ई ना नीक लागत। हाँ, देखना भौजी नाव पूछत है बड़की जिज्जी बिटिया के, तो तू आसमान के ओर देख के काहे का कौन चिड़िया उड़ावत है फुस फुस। हे ललको, हमार बोले तोहरी खान चुलबुलात ना है। ऊपरा कैसे लखत है ना, एक दाईं दिवाली को राकेट उड़ाए रही, और ऊपरा जाके वो फुस हो गए, तो वह आटे ओका फुस फुस कह दी, तब से ओकर नावे सब गदहरे पदवी धर दी फुस फुस। गजब नाव है, फुस फुस। अरे वाह, मोटका जिज्जी तोहरे पीछे आओ, देखते बिटिया ने शर्ट पहने बा, हमें लगा था बड़की जिज्जी के बिटिया वो है आए। अरे राम राम, हे दखिनहा भौजी, इनके बड़का बेटिवा तो बहुत लंबी चौड़ी है बहिनी, कौने चक्की काटा खवावा थी एका बड़का? ललको, नइके तोरी खान घर जतवा चक्की पीसा आटा थोड़ो खात ही, और लागत हमें रामपुर के चक्की के आटा खात ही, और खवावा थी तबे आए मोटा बनी है। तो जिज्जी वैसन चक्किया तो हमें सबके कोछा बाजारों लाग गया है, हमरे सब तो वही पिसावा आटा खाई थी, लेकिन हमें सब तो ना मोटाई। ललको नइके, अब नहीं ना, जब बुढ़ा के मरे बेरा आएगी ना, तब मोटाओ। अरे वो बिटिहनी है, वो ना मोटाए, तो का तोहार बाप मोटाई है, हैं? मरे बेरा मोटाओ का तू? हे भौजी, बाप के ऊपर न चढ़ा, और पहले उसे हाल चाल पूछा कि शहर से आई बाय, और कोनो परेशानी तो ना है भाई। अरे फुसफुस, अपने केहू हाल चाल पूछे का? अब जब पूछे थे तो तू हम जोरानी है, अपने पूछे दिया। अरे फुसफुस बहनी, हाल चाल भले है, हैं? अब वही क्या होती है? वहाँ से कब चलू बहनी, रहन कोनो तुम्हें दिक्कत तो ना है भाई? मौसी, दिक्कत तो कौनो ना है हमका। तब तो बहनी बहुत खुशी के बात है कि तुम्हें कोनो दिक्कत ना है। और बताओ मौसी, क्या हाल चाल है? और हाल चाल का बताई बहनी फुसफुस, वही हड्डी वही खाल है। ललका मौसी, बहुत कॉमेडियन यहाँ तू। अरे हे फुसफुस, उनके चक्कर में ना पड़ा, वो ललका हुए, वो भले पढ़ी लिखी ना है ना, लेकिन जानती है इतनी चालू है, 420 मेहरारू है ना कि वो पावे तो पूरा इलाका बेच लिए। हैं? इतनी चालू है, 420 है, पूरा इलाका बेच ली? नाही रे बहनी, कहे दिया उनका जौन बा, वो मुराही करत ही तोहार बड़की मौसी। अच्छा, उ सब छोड़ा मौसी, बतावा हियाँ का होत बा, घमवा में का करत है तू सब है हियाँ खेतवा के लगा? बहिनी हो, इन्हीं ललका का खेत जोता जात बा गन्ना का, वह कूड़े कूड़ जोतावत है, इनके मोटका जिज्जी के बैला मांगे हैं, वही से जोता जात है। आय, ई कौन मॉडल जोता जाता है मौसी तोहे सबके? हमरे सबके तो ट्रैक्टर आवत है, वह हल्के 10 मिनट में जोत के चला जात है फुर्र से। और तू बैला या मना धाया है, बेचारे दोनों बैलो परेशान हुए और तोहार जौन मनई है वो परेशान हुए। देखो मोटका जिज्जी, कितने ज्ञान के बात करत है ई बिटिहनी। हे बहिनी फुसफुस, ट्रैक्टरवा तो हमहू बड्डवा लेहे रहन है, लेकिन मरिए भगवती काटू नहीं बनवारी, कलुआ के बाबू, कहिन हम किस्तिये न देब। वो बहिनी हींच के चला गा, एजेंसी वाले लेहे गए वहाँ का, तो का करी, मजबूरी में ही बैलवा से जोतावत है बहिनी। तो मौसी वैसे झूरे झाड़ जोतावत है बचरऊ से, अरे तनकी गौने उने जाए दिया, उन्हों के मन हल्का आई जाए। अरे बहिनी ना, ये कहीं नाव न लिया, अबे तक पैना ताए घमासान होत रही, अब गौने ताए घमासान हुए। अरे का घमासान हुए बहिनी, गौतू ना तू गायो पिछला समय सब पुरवाओ। और ना तो का, बिल्कुल पुरवाओ पीछे से। ठीक है भाई, जो सबके मन कहते बा तो ठीक है, चला पुरवाओ सब वही फिर। हाँ, हाँ। धीरे धीरे जोता खेत धरती के वीर, मजे मजे जोता खेत धरती के वीर। ई का बा ललको, आय? हम धीरे धीरे कहते तो तू मजे मजे कहती हा। दोनों के अर्थवा यक्के आ जिज्जी। धीरे धीरे जोता खेत धरती के वीर, धीरे धीरे जोता खेत धरती के वीर। मिले खाए का दाल चावल पिए का नीर, मिले खाए का दाल चावल पिए का नीर। ए जिज्जी, नीर माने का होत? पानी होत है हे रे ललकी, पानी। हे मौसी, गौने तो तहार बहुत नीक है, लेकिन अब ज्यादा सुने के मौका ना है ना। अब जाए के बा हमका कोचिंग, तो अब हमका जाए दिया, अब फिर कहियो, फिर तहार गौने सुन लेबे हम, ठीक है? ठीक है बहनी, जैसे तोहार इच्छा, जा त्या फिर भाई, जा, चली जा। पाए लागी मौसी। जुग जुग जिया बिटिया। दोनों जनी मौसी का नमस्ते। नमस्ते बिटिया। मोटका जिज्जी, गौनैया पूर करबू? बेगारी है पाइन फुर्सत, हैं, अब चला। तो बहनी, तू गौनई ना गावत रहो, तू बेगारी करत रहो का? का करी बहनी, बिटिया आटे उ बहन के, अब तनकी बोका सुनाए देन, देखत यहाँ घामे में मन कहत बा खड़ा होए के, और चला सब भैया, भैया से जौन है, सब अपने दर्शकन से भी आज्ञा लेंगे, चला करी। ठीक है दोस्तों, अब मिलते हैं आपसे एक नई वीडियो के साथ। तब तक आप लोग व्यस्त रहें, मस्त रहें, खुश रहें। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।